बसंती दादा। अरे कुलिया से लुटहा पर गए हैं, राम जाने मिलत नाई है। अतना दलदरहिया माई धइ लिहिन है, धइ के कुल छका ढारिन ददइरिया। अतना हम काटब, अतना हम काटब, लागत केतना लल्लरी बराबर इन्हन का। ए जिज्जी, तुहू काट पाऊ तो हमरो संती काट लिउ, हम तो कटते हैं दादा, काट लिउ हमारे जिज्जी हो। अरे दादा, ते पातर छीतर छटाक छक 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 काटत चला गिरात ओलारत। हम कहूँ मोट मोट है ढोलिया से, मने हम वैसे गिर गिर जात है। ते काटे रे बहिनी, काटे रे जरा परनवा दई के। अरे जा जीजी, अरे दादा बचा के काटू हाथ गोड़, हाँ, हथवा गोड़ा नहीं तो गन्ना गुन्निया तो काटे पीटे जाए। अरे जीजी, आई गे दादा साइत, सूत उठ के 5 बजे दौड़हट परी है, फलाने गन्ना कटत बा, ए कुल जिज्जी एतना राम जाने कुल मिला के जरती परा रहा था जिज्जी, सधवे जाए काटी आवत हिन जरा जना ही काय। जानियो नाई ललका बहिनी, कुल बड़ा दलिद्दर हइन गौवा का, हाँ, बहुत दलिद्दरपन करत हिन। हाँ, सोचत हिन का पाई, का धइली, केतना काट के छकाई ली, केतना काट ली, हाँ, अरे सुखाए जात है जड़वा। इहे नाई कहत हिन कि दू चार पूरी ले जाई, खिया भर के 10-10 पूरी छील ली, दही चले पुतवा दूसरे के नाई देखिए कि दूसरे का काद गालर काट ले, छील ले काद पूरी। अरे जीजी, आए गे दादा, अब वही गन्ना खेत में कूद बूदे। अरे जीजी, गन्ना खेत में मेहररुए, मेहररुए पंचायत कहथिन, मर्दवा दहिजरा पूता दादा पंचायत करथिन। ये के हमार बात कहथिन जीजी कि हाय रे जमीन, पैर तर जमीन खिसक जाए। कवन बात कहालिन दादा, जवन पैर तरे जमीन खिसक जाए, हमहू बताई बतानी। ये जा हमारे जीजी, भला भलाई के मर्दवन के लाज शरम नाई लागत, धुआ धा के पी गेतिन हमारे जीजी। ऐसे पिछले बरिया गन्नवा काटत के जीजी तू नाई रहू, शायद तोहरे कोनो बरछक्की रहा नैहरा में, काइन कौन चीज ठाना रहा जीजी, तुहीं गे रहू। आ हम गए जीजी, अरे गौवा कुल बुढ़वा दहिजरा के पुतवा, ये क्या के बात कहे हमारे जीजी, हाई का लव मैरिज वैरिज वाला बात कहे, हम कहन जा दहिजरा के पुत लोग, तोहरे सब जवान होबे, हो रहा होबे तो कितना छिनरापन करत होबा। राम जाने यह जीजी मन कहे उगल दी। जीजी हो अपने बेटवा पतुहन के नाई देखतिन कवन करम कर रहा थी ना, दूसरे बिटिया पतुह है बहुत जल्दी। या दहिजरा के पुतवा और वो उल्टा सीधा बोला लेन जाने जीजी। अब की जाने भगवान ऐसे क्यों बोल दी ना तो जान ली हम बहुरमत कर ढारब। हाँ, लड़ लेब लड़, बहुत मर्दे बौराए जालिन। अरे मर्दे, मर्दे बुढ़ावा दहिजरा के पुतवा कम नाई हैं जीजी, है बहुत हरामी हैं। अब बाटू भला भला ही के ललका, बुढ़वन के तो और जवानी घेरे रहा था दहिजरा के पुतवन का। अरे वहाँ गन्ना छिले नाई होतिन, छिनराए आवथिन। अब कहियो हमरे पाले पड़ गई ना, राम जरे यह गरिया बुढ़वन के, यह गरिया के कान फाट जाई, बुढ़ौती भुलाए जिहे दहिजरा के पूत लोग। हाँ, काव जाने है। अरे सब अपने बुढ़वा के नाई देखत कि हमार बुढ़वा छिनरा बा, उरड़ा बा कि का बाटा है। आ दूसरे के बुढ़वा, गौवा के बुढ़वन के बहुत सब कहे आवत है। पहले आपन आपन देखे, सूप हंसे सूप चलनियो हंसे, जेकरे 72 छेद। का रे घुघटारी भतार काटी, तोरा रह नाई जात बाटे? का जा पर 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 करत है, आय? का रे तोर बुढ़वा छिनरा रहा, आय? हमार बुढ़वा छिनरा बे रे, भतार काटी, आय? अरे हमरे जस बूढ़ ना पूरा गांव देश जवार मा नाई पैबू, ठीक बाटे? हाँ, जैसे ते वैसे तोर पूरा ससुराल वाला है, तोर पूरा खानदान है, ठीक है? माने हो देखा दादा, हमरे सब दूसरे के बात करत, इनका छौ छई बढ़ गए, हैं? लागत बा नहीं घर भर छिनरा रही। हाँ? का देखना ये तोका केहू नाई बोलत है दादा, का बीचा मुटांग पटांग बोलत है यार, रह नाई जात बाटे तोहरे, लागत है कि तोहरे ससुरे कुल करम करत तब तू चिटकी है यार। माने हो देखा दादा, बड़की जीजी हमरा में बात हुआ तो बाटे ये नजनी का चिढ़ बैठी है। ज्यादा बोलू ना देखना ना, तो राम जाने अनर्थ कई दिया। हे ललका जीजी, हे बहुत ज्यादा तो नाई बोलत है, हाँ? पहले आपन नाई देखिए का करम करे है, का करम पूरा घरा भर करे है, का नाई देखिए दूसरे के बहुत, दूसरे के बहुत बातचीत चलाई है, हाँ। अरे पहले सब अपने, अपने गिरवान पे झांक के देख ले, तब दूसरे के जा कहे, हाँ? मने हो देखा दादा, अपने काने सुने रहन, तोहार ससुर रहन, बड़की जीजी ससुर रहन, हैं? उही खेत में बकतही भाई, एक एक बात राम जाने, अगर सुन लेतू तो कपार फाट गए होत। वाह का वाह मरे, पहले अपने, अपने सास ससुर के देखा कवन मेर हइन, तब दूसरा चढ़ू, ठीक है? अरे अब गन्ना के साइत शुरू होइ गए बाटे ना, अब कुल मर्दवन के छौ छही बरी, कुल मेहरारुअन के झगड़ा करे मूड बनाए रही हैं। सड़ी सड़ी बतिया में झगड़ा करिहे, हाँ, भतरा काटी में। उन्हन के इहे कुल काम रहत, अरे गन्ना छिले नाई आवती हैं, गन्ना छिले नाई आवती, हियाँ हुड़दंगई करे आवत हिन, लड़ाकू विमान बनावा सब, हैं? ताते बोल देबू तो मारब गड़ासा, जब बही खूने खून हो जाई। बड़की जीजी है, तू मरबू तो का हम ताकत का हमरे हाथ में नाई लोहखर बाटे। अरे हमहू धई का काट कूट ढारब देखाए, देखब नाई कि बड़की जिज्जी हो कि कवन जिज्जी हो। हाँ, माने हो देखा दादा, गन्ना काटे हो जिज्जी तो गन्ना काट ले, दुनिया भर का कबोधन ना गाड़ा, ठीक है? हमरे पेटीकोट ना चढ़ावा करा। हमार मुँह हुआ, हम चाहे बोली चाहे जवन कही, तोर का जात बाटे रे, हैं? ना तोर नाम ले, ना तोरे ससुर का नाम ले, ना तोरे आजा बाबा का नाम ले, काहे के इतना बलबलाई गए रे? आ घुघटारी, बहुत ही शायद बलबलाए जात है, हैं? मने हो देखा दादा, इनसे न बोलब न चालब, हैं? उल्टा सीधा बोले शुरू कर दी, हमरे ससुर चढ़ गई। अरे हमरे कितना ससुर है ना, अच्छा, हाँ, हेरा करबू नाई पैबू, जानियो। सही कहो हमारे जीजी, अरे काल मेहररुअन के होता ना छौछई बरा रहा था, बोले बिना, झगड़ा करे बिना, हाँ, ऐसे देहिया ऐसे उकरा था, जानू जीजी। हे ललका जीजी, हे ज्यादा टोन बिसेड़ी सुनाऊ ना, हम ना तर जाने भगवान अब पकड़ के झोटा पीछे से खींच लियब, हाँ, अब के काम ना आई आई तोहरा। अरे ओका हथवा तो लगा के देख ले, हथवा लगा के देख ले, हथवा तूर के हथवा में नाई दे दे है ना, तो हमरा नाम बड़की जिज्जी नाई जानी, हाँ, हमहू घुरचाहे के पतुआ है नाई। अरे हमारे जिज्जी, वो तो वक्त समय बताई केकर हाथ टूट के केकरे हाथ में आई, ठीक है? अबहिन बहुत बचावत है दादा, जौने दिन पानी सरसे ज्यादा ऊपर हो जाई ना, वह दिन ना जिज्जी ना फिज्जी, धइका काड़ब सीधे। हे भतरा काटा, तोहर कैसे बोले के हिम्मत रे, कैसे तो हमें कहे काड़े का? पकड़ के एक ठी टंगरिया नीचे एक ठी ऊपरा, चीर चार दिया, बताए देत हई, हाँ, हमें हल्कम तो लिहू ना, बताए देत हई।